दे दिए जहर। हम दबाई तो बटे मर जाबे तो समझ लियो। क्या लेना हो तू बहुत कौनो सामान तोर लोग के काम लागे, हमरे घर से आए ले जाए, हमरे सामान रही तो हम तुरंते तोर लोग के दिए पे। हमार घर भैया, तहार घर। हे, हे, हे। का हो? कहाँ जात हो? हाँ? तैयार होइके कहाँ जात हो, पूछित है। जात रहन चाय पिए, चौराहे पे। अगर कुल खो तो जात हो लवंडिया पटावे का, फिर झाड़ लिहे, फिर झाड़ लिहे। अरे होटलिया पे यहाँ के बिटिया खा ले, लौंडिया पटावे जाए तो तार दिमाग खराब है। हाँ, तो हियाँ से सज धज के ना जाओ, बियाह नहीं करे के तोका दूसर, ठीक है? दिमाग खराब है। काम वाम खतम होई गए कि खाली घूमे? ए, ये मानत ना है, समझ में ना आवत का? कौन काम नाहीं खतम होई गए, तू बताओ हमें। कुल काम खतम होई गए, पूछित है। बिया बोवे के रहा? हाँ। बिया बोए का। पानी चलावे के रहा, चलायो? पानी चलावे के रहा तो भाई घामे में यहाँ ना चलाए पाई, टाइम देवे का खरती। संझा के चलाए दियो पानी। अरे यार, अब तुमका मालिक बनाए देने तो एकर मतलब कि दिनों रात चढ़िन रहबो? वाह लियो, देखो हमसे जुबानबाजी ना करो, ठीक है? जुबान ना लड़ावा करो फालतू में, जतना कही उतना सुन लिया करो। ठीक है। हाँ, और तुमका एक बात बताई दी। बताओ। कौनो सामान केहू मांगे आई तो हमरे बिना पूछे दिहो ना केहू कुछु। जैसे ज्यादा इमरजेंसी रहे तो? कुछु ना, इमरजेंसी इमरजेंसी के मतलब हम ना जानी था, ठीक है? ठीक। हाँ, और जाओ, कहूँ जाओ ना, होटल में नहीं जाए के है, जाओ बैठो बरामदा में। तब चाय बनाए के लाओ। हम लेके आए चाय बनाए के? दिन भर तो चाहवे प्यास लाग रहा था। तब जाए दियो भाई। नाही, नहीं जाए के है कहूँ, चुपाई मार के बैठो, संझक जाओ। यह देखो, दिमाग खराब किहा रहती, मेहरारू कहती कि गन्ना मइहाँ वो धइया ही नाई है। अबही देखत हो, देखत हो, सींचे लायक भवे नाई किहिस। अब तर ऊपर इन्हें हम पानी दिया करी हमेशा। दिमाग खराब है। इन्हें हम नाके मइहाँ भैया वो बनाए दिहन मालिक। ये मालिक बनी ही तो नटई के ऊपर चढ़ी रहत ही। ए खदेरू भाई। का बाबू? नमस्कार। नमस्कार, का हाल चाल है? बढ़िया है, आपन बताओ। सब ठीक है भैया। आए ना, थोड़े काम रहो तोरे लगे। कौन काम रहो बताओ? का बे, पानी चलाए हो? चलाए ना है बाबू, सोचा रहन चलावे के, यहाँ मलकिनिया हमरे जान ले जिए ना आई दिया थी, कहती गन्ना सींचो। अब देखो सींचे लायक है वो बजबजान है। अरे यार, अबहीं एक हफ्ता भवा है सींचे, फिर सींचबो? वही तो। वो आन है ना? हाँ। तब अब 100 फुट पाइप दे देते यार। का हो, कहूँ पानी चलाए हो? हाँ यार, गन्ना के खेतन चलाए हैं तो यार, एक किनारा जानत हो कि ऊंचा से ऐसे लटका। अरे तो भाई, किराया ले आओ यार। किराया ले? तोहरे पाइप है, हम किराया ले आए? अरे भैया, तो जैसा है हमरे पाइप, हाँ। लेकिन ओके मालिक हम थोड़ी ना हम। के मालिक? अब ओके मालिक तोहरे भाभी ही। तुहसे बड़ा चूतिया आदमी हम कहूँ ना देखेन यार। हम चूतिया होइ गए? मने हम चूतिया होइ गए? तोहरे निगाह में हम चूतिया होइ गए ना हो? हमरे ना, पूरे गउँवा के निगाह हम चूतिया। के गउँवा के भैया हम चूतिया बतावत है? पूरा गउँवा तो कहत है यार, तू उन्हें मलकिन बनाए दिहो है। अब तो मलकिन भैया देखो ऐसा है कि अगर परिवार ठीक ठाक चलावे के है, हाँ, तो मेहरारू के हाथ में मलकई दिए के पड़त है, नहीं तो परिवार बिगड़ जात है। अच्छा, तो हाँ। तोहार सही चलत है। हाँ, एक बार हम बहुत अच्छा काम किया ना, अपने मेहरारू के यहाँ आगे कइ दिया ना, रोज झगड़ा कर रही बस। अब जान लो कि ऐसे झगड़ा चल, ऐसे ताको, ऐसे है। हाँ। ऐसे चलत। नहीं, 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 बहुत परफेक्ट चलत है। ऐसे चलत हो भैया। ठीक है, अब तुम मेहरारू के होइ गयो गुलाम, ठीक है, मेहरारू कहे पे यहाँ चलत हो भैया। और मलिकाना मर्दे क होत है, उ घर बेकार जौने में है मेहरारू क मलिकाना। कहा का चाहत हो तू? तुमका पाइप दे दी तो हम ठीक हन? भाई बिल्कुल, अब तू कहत हो एक ठो पाइप ना दे सकत हो अपने मर्जी से यार, तो तू कवन मेर मर्द हो? सुनो, हम ना दे पाइप भैया, एक काम करो, घरे चला जाओ, हाँ। भौजी तोहरे होइहैं, हाँ। अगर दिया थी तो लइ लियो, नाहीं दिया थी तो ना लियो, ठीक? ठीक है, कौनो बात ना है, ना मिली तब फिर देखा जाए भाई। जाओ, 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 तनी उधरिया देख लियो, दवा है कि उधरिया। अरे देख लियो, देख लियो, मैं तोहका जबा कह दे हैं, मालिक तो है ही है। हे, ई कैसे पूछ लिहो है? का? अरे पाइपिया का छोड़ लेते हो जाई? मने कैसे पूछ के तू लइके जात हो पाइपिया हमार? कैसे पूछ के? हाँ। हम जात रहन बाजार। हाँ। पाइप लावे। हाँ। तो भैया मिल गए मालिक तोहरे। हाँ, हाँ। तो मैं कहिन का करे जात हो बाजार लावे, जाओ हमरे घर रखा है पाइप ले लियो, थोड़े काम रहा बस इतने। तुहका बताइ दिन कि जाओ हमरे घरे लइ लियो, आए? अब भाई कहीं तब्बे तो हम आए ना, हमें का पता रहा कि भाई तोरे कहाँ पाइप रखा है। नाही, चलो ठीक, हम पाइप वाइप ना दियब आपन, ठीक है? फाट जाई ना तो नवा लायक हमें ना दियबो, ठीक है? फाट जाई, नवा लायक ना दियब? हाँ। मने तू हाथे छोड़ अवे दहिजरू क पूतना बहुत जौन मालिक बना है, आवे घरे तो उनका आज हम बताइत है। हाँ, ई काम तो ठीक करत। जौन वो मलकारा बना है, देखावत है कि हम मालिक बहुत हन ना, तो आज बताइब उनका हम। तो पाइपिया ना देबो? ना दिया पाइपिया भैया, जाओ अपने रास्ते, ठीक है? हाँ। हाँ, चल दिए थे कि एक चीज मांगे, जाओ भाड़ा मिलत है ले आओ, ना आए होई तब लइके चल दिए थे। अरे तो दे दो, सींच के लाई थे, आधा घंटा में यहाँ हम ना दियबे कही थे। लइके चल दी है, वो दहिजरू पूत बहुत जू कचुआए हैं। बहिनी दुलहिन। का काकी? का करत ही? इहे लकड़ी उकड़ी ले जाई धई दी अंदर। थोड़ा लकड़ी हमहू दे दो, खाना ना आज हमरे बना है, बनाई डारे। अरे जाओ काकी, अरे ये पावा का चिरावे खाई, कहाँ लकड़ी तुहे हम दे दिए बा? गैस वैस भरिन नाहीं जात है, तब कहाँ माँगे जाई? तुहे चिन्हत जानत रहन, तब चली आयन तोहरे लगा। आ, तो बतिया तोहार सही है, निकल दिए लाग ना है, तुहू देख लियो। हाँ। तब जाई बीने कि कौनो दूसर घर हेरी? बीने का करे जाबो, जा उनके खदेरू हियाँ देख लियो। है उनके लकड़िया? तब उनके हियाँ लकड़ी तमाम धरा है। दे दिया है? तब दीहे काहे ना? जाई थे, देखे सुबेर से अभी हम खाना नाहीं खाने, गैसवा भराई गया, बनइबे नहीं की है। ना है काकी, ना हम दई दिए थे, ना भी धरे हम दूसरे काम में से न दई दिए थे। जाई थे तो देखे कि जने पाइन जाई, दई दिए। ठीक है, और का, जाओ देखो। खदेरू भैया। का काकी? तोहरे लगा आयन रहा। कौनो काम रहा? आज खाना नाहीं खाए ना भैया सबेर से। का भे काकी, तोर तबीयत खराब है? चलो दवाई ले आई। नाहीं, तबीयतवा ठीक है भैया, गैसवा खतम होइ गया है, लकड़िया नाहीं है, खनवा नाहीं बनायन है। लकड़िया नाहीं है? हाँ, थोड़े दे दे बनावे घरे। अरे काकी, तू जानत हो कि अब कवन मेर के हम दे दी बगैर अपने मलकिनिया से पूछे। हे भैया, अतना परेशानी है, तोहरे लोगे ना सोचबो तो के सोचे? तो बतिया तोहार ठीक है काकी, सही बतिया कहा थी, लेकिन तो मलकिन हमरे हई ना घरा, उनसे पूछ ली एक ठुआ, तब दे दियत, कौनो बड़ी बात ना है, उहो ओकर दिल बहुत बड़ा है। तहार कहे के मतलब है, हम बनाई खाई ना, उपासे रह जाई दिना भर? नाही, बनाओ खाओ, बनाओ खाओ। तब दादा। दे दे भैया, का बहाना मारत हो? तो देखो काकी, ऐसा है कि बच बचाए के लई जाए, वो मिली उली कहूँ ई, तो हमें ना बतायो कि खदियरू दिहिन ही, ठीक है? बताए दियो कि कहूँ अलग से लइके आयन है। ठीक है, ठीक है। और वो होत मौके पे यहाँ मेहररुआ हमार तो पूछ ली, तब कौनो डर के बात ना आई रहा। वो तो बतिया तहार सही। लेकिन अब मौके पे यहाँ ना आई ही और ना पूछब तो कही था कि हमें गोली से दाग दी। भैया बच बचाए के लई जाबे हम, तू दियो थोड़ा लकड़ी चाहे जस दियो। अब तब चाहे जस का हो, या ते काकी एका लई लियो। अब बाकी हो उधरिया परा है, उठाए लियो, मन बाकी एक डाल। ठीक है, लिहे जाई थे तब। लिहे जाओ, लिहे जाओ, कौनो दिक्कत ना है। दई तो धियान है जीव कोढ़ कई के, लेकिन जेरा धुकुर पुकुर होत है कि यस ना होए कहूँ रस्तो मिल जाए, जहाँ हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जाए। जौन होई राम ही जाने। हे, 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 काकी, सुनो तो। का हो दुलहिन? ई लकड़ी कहाँ से लेके आयो है? ई तो नरचाहे के बगिया में से बीनेन है। नरचाहे के बगिया में से? हाँ। उनके बगिया में पूरा आम के पेड़ लाग है, ठीक है, ई सागवान का हुआ। हम जौन बीन के धरे रहन, वह लकड़िया लेके आयो दुलहिन, ई लकड़िया तहर ना हो, ठीक है? हमारे हुआ काकी, हम चिन्हित है आपन लकड़िया। दूसरे ठाई से बीनेन है बहिनी। खाई लो कसम। अब लकड़ी के ते कसम खाई जाब है? खाओ कसम। ई बताओ, तोहार नाम लिखा है पे है? नाम नाहीं लिखा, हम एका बीन का अपने वहीं धरे रहे, तू ही से उठा के लेके आयो है। हम उठाए ना, हम बीन के लाए हैं। बीन के लेके नाहीं आयो है, ठीक है? हम कही था कसम खाई लियो। खाई लियो। काहे खाई लकड़ी खातिर? काहे? जब लाए हो चुराए के तो हमें देहे हो, हम बीन के लाए हैं। नाहीं तो तू हमरे में से लकड़िया लाई है। चुराए ना तो बहुत खराब है, हाथे छोरा। हम खराब रहाई दियो, ठीक है? आपन सामान लुटाई तो हम नीक रही, तो इमे लुटाए के हम नीक ना रह पाई, ठीक है? कल का मरे लगबो तो कौनो पूछी ना तो। हाँ, हाँ, जाओ, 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 जाओ। किनारे ना लागे कोई, ठीक है? हाँ, ठीक है, किनारे ना लागे हमरे, तू का बोलावे जाब तब कहियो। अतना खराब ही हथवा छी। चली जाओ। जाइत है। हाँ, लकड़ी मने बीन के हम धरे हन, के साई उठा के लेके चल दी हैं। हे, ते कहाँ रहे रे? कहाँ रहे ते? तो का कहे ना कि घर द्वार रखावा कर, तब ते हर बार घूमत है। का होइगा? सब लकड़ी पथरी चोराए के लेके चला जात है, तू है देखात नाहीं है, आय? के चोराए ले जात है? वह मंथरा काकी आपन लकड़ी चोराए के लेके जात रही। हाँ, तो अरे, देखा नहीं, ये मन कहता कि इन दबाई दे गटिया, मर वरी जाओ। हाँ, अब बाबू लोग कहे कि हमरे घरे पाइप है, चल ले ले। हम का करे कहेन है? तो बिना कहे तोहरे बताओ ऐसे कि वो कहत रहिन। झूठ बोलिस होई, झगड़ा। झूठ नाहीं बोलिस होई, तू बहुत वो बना है देन दाता। देखो बाबू, जब हम तुहका मलकई सौंप दिहन तो हमें कौन जरूरी है केहू कहिया दिए लिए कहिया? नाहीं तो पाइप केउ नाहीं जाने रहा कि तो हमरे पाइप है। अरे अब कहूँ सींचत पात रहन होई, देख लिहिस होई तब तो आवा मांगे। बताए होबो कि हम लइके आएन है पाइप, फाट जाई तो लइके यहाँ दिहैं, हैं? तो के कह दिया था सामान? के कह दिया था सामान? हम नाहीं कहा भाई गए ना। तुम मलकई आपन ना जनाओ बस, ठीक है? जितना कही उतने भर चलाओ, और नहीं तो हम गटैया दबाई दे मरी जाबो, एका समझ लिहो। तो हम कहाँ कहे कचुआ धरे हैं ये। और घर ही रहा करो, घर द्वार देखा करो। अब कही दे तो अब चिल्लाए लगबो। नहीं, कहो, काव कहो, कहो, काव कहो, कहो। अरे वही कही थे कि तुहू कहिया घरे द्वारे नाहीं रहा चाही, तो हम दुनिया भर काम रहत है। घूमे वाला काम। हम कहबो घूमे में तो हम बजाए दिए अब चार ठू। का समझ लिहो? घूमे बतावत है, घूमित है हम। पंडितवा लागत है मंत्रवा भूल गया, पता नहीं कौन मेर शादी करवाए इसकी। हाँ, तोसे हमार शादी होइगा तो जिंदगी बेकार होइगा है, ठीक है? हमहू पछताइत है। पछतात तो ही। हाँ। जितना हम सह ली तो दूसर कौनो ना सहत। तो गलतियों कौनो दूसर नाहीं करत है, ठीक है? तोहरे कतना जे अपने आदमी जौन कह दिया था उतना करत है, ठीक है? तो हम काव करे जाई थे, कुछ तो नाहीं। कौनो चीज के हुक दिया हुआ ना है का समझ लियो, बस चिल्लाओ ना हमें। ना दिया भाई, हमेशा चढ़ी रहा थी। सोचे थे कहूँ रात बिरात सोवर ही गुस्सा ना नटिया ना दबाई दे हमार हो, जहाँ राम नाम सत हुई जाए। हाँ भैया, हाँ यार, आइत है, काहे परेशान किया हो यार। हाँ ठीक है, टाइम होइ गए, हाँ जानी। ठीक है, निकरी थे। हे भैया। का भौजाई? तहरे लगे आयल है। का बा बताओ? एक ठो काम है। अब बताओ कमो। हमरे वहाँ खेतवा में, बियड़वा खेतवा में चलो पानी भर दियो तनी। अब पानी भरे भरे के हमरे पास टाइम ना है भौजाई। ये का है? जाइत हम कामे से। कामे से? हाँ। अरे तुहसे मशीन नाहीं मांगी थे कि का बोला तू ले चला, मशीनिया ही खाली हैंडलिया मारे के है। अरे भाई तो टाइमिया ना है तो हैंडलिया कहाँ से मार पाइब? देखत ही अभी फोनो में बतवाते रहन। हमें जाए के काम भैया हमार एक ठो। तब नाहीं जाबो। अरे कोई दूसरे के बुलाए लियो भौजाई। अब तुहसे कहन भैया तू जवाब दे दियो, दूसरे के का जाए का है। अब तोरे से मनोई बतवात रहन, झूठ बोली थो तो बताओ। अरे बतवात रहे उन्हें के 2 मिनट लागत। ठीक है, 2 मिनट लागत तो बादे फोन कोचे हैं। सोवत रहन, जागे ना, मुँह धोके बैठे ना अब। अब कोचे हैं कि आओ भी आओ, हम कब बिना खड़ा। ठीक है भैया, तब जाए कोई दूसरे के देखी और का कही, तू जाबे ना करबो। अरे चला चली हम भौजाई, ऐसन भवा कबो कि हम कौनो काम ना सुने ना, कहियो हर काम सुने ना भाई, लेकिन अब जाई थे तनी भर जरूरी काम। अरे ठीक है भैया, जाओ दूसर काम कर लियो और का। हाँ तो बाद में फिर कौनो काम लागी तब बताओ और का, कोई चलवा लियो। हाँ। ठीक है तब जाए थे। ठीक है, ठीक जाओ, हम और जाए थे काम। क्या बहिनी? का हो दीदी? कहाँ गई रहा? गए रहन बाजारे सब्जी लावे। सब्जी लावे? हाँ। तारे मालिक हैं घर? अब पता नहीं है कि नहीं है, हम गए रहन सब्जी आने। का भवा? पूछत रहन बहिनी उन्हें ना कि तनी भर हैंडल मारे के रहा खेतवा में। मने वो मजूर अजूर देखात हैं। तनी भर काम लागत है, बस बोलावे चल दिए थियू। देखो मेहरारू के बस की बात तो है ना। तो मर्द के घर ही रखो, कोनो जरूरी है कि परदेस भेजे रहो? धान के बैठुअरी आवत है, हमेशा काम लागी तो बोलाई लियो। का बहिनी टेढ़ है बोला थी, अब टेढ़ है। बुआ रहा। तो एक ठो मजूर रख लियो, ठीक है? वो उनके पास इतना टाइम ना रहा था कि वो जइहें हमेशा तोहार बियाड़ा सींचिहें, ठीक है? और ओका तिसरिया पानी दिए के परत है। अरे ठीक है बहिनी, ना भेजा तो ओकर बतिये अलग है, निकल हाँ, हम ना भेजे। हाँ, हाँ, चलो ठीक, जब हमार काम लागी तब देखा जाई। ठीक है, और का। मोबाइलियो सही है। का के? का हो दुल्हन? का करत ही? बैठी है, मोबाइल देख ले, चार्जिंग ये उतर गा, लाइटे नहीं रहती है। कौनो काम से आयु रहा का? खाना वाना सबेरवे खायन है। काम से है आयल नहा के का कही खदेरू के दुल्हन से पूछन उनके आदमी कहीं हैं, अब हड़की आए लेही। वो हरामी नहीं से तो हड़की आवत है बहिनी, कहव ना। खदेरू भैया से खाना नहीं बना रहा, गैस और रहा, लकड़ी मांगे गयन रहा। तो भैया थोड़े लकड़ी दइ दिहन रहा। अब लिहे जात रहन और रस्ता मिली, हथवा छोर लिहिस लकड़िया। लकड़िया छोर लिहिन? हथवा छोर लिहिन, कहन कि हमरे घर से चोराइ के लाई, और हम कहबो किहन कि हम बगिया में से सुखे के बीन के लायन है। लेकिन बड़ी हरामी नहीं, एको चीज दिए नहीं देते, हाथे धराई लेती। तब्बे ना सुनाई देहनी, कमा उनका काम ना लागी, लागी उनका। लागी। ऐसे हमरे गाँव में ही तो वही है, कब्बो दाँव में है। तब तो धरा है यार, तू हमरे नाहीं तो हम तहरे सोझ हाली बतिया नहीं करत ही, और कहा, बदतमीजी से बात करत ही। अरे करई दे, उनका समय है। समय, समय सबके लौटत है बहनी। वही तो अब वो ना सोचत ही, सोचत ही कि हमरे जोगे कोई है ये ना। मेहरारू है के मेहरारू परेशानी नहीं समझ में आवत है। तो ना समझी है, जब हमें जवाब दे दिन झूर जार तब का इन्हें करी? कोनो काम लागे तो हमरे से वैसे नहकार दिया जाए। तो हम तो नहकार दिया। कोनो सामान हमहू नहीं दे सके थे, कब तक ना मांगे ही अपने के हैं। तब वह तो बतिया है, इहे चाहे जइहा, तो तुरंते जवाब दियो, उल्टे जवाब दियो, जैसे उल्टे दिन वैसे उल्टे क्या तो हमें बतिया तनको नीक नहीं लागत, पता नहीं कोनो बोलत ही गुस्साई गुस्साई के, जैसे जान पड़ता कि झगड़वे करत ही। तो झगड़ा टाइप का है ये। कि कौनो चीज मांगे जाबे हो तो ना मांगे, अतना झगड़ेलू ही। टेढ़ पहली बार देखा तो तुम। टेढ़ ही, टेढ़ नहीं, बहुत टेढ़ ही। काटे लहर ना है। नहीं, जौन ओकर समझ में आवत है, जौन बोलत ही, का करे के। अरे ठीक है, जौन करे, अब जौन अच्छे करे। बहिनी ना कबो जाबे करबे इनके के यहाँ मांगे, और आई जइहाँ तो कुकरो नहीं भगाई दी है, यहाँ बताई दी थे। वही मेर करमवे करत ही, तब का करे के? का करे काकी, एको लड़किया नाहीं मिलत है। का करबू लड़कियन से? अब का बताई हम? हाँ। मछलिया में हैंडल मारे के रहा। हैंडल मारे के बात करत हो, हम जाने थे, चलो हम मारे दी था। जानत ही? हाँ, तब काहे नाहीं बताई रहा दादा, हम पूरा गाँव तब बहिनी तो बतइबे नाहीं कि तो हम का जानी, आवो। ओ खदेरू भाई, ओए। का बाबूलाल? बीमार उमार हो? बीमार ना हन भैया। हमें लागत है तोहरे पीलिया उलिया धइले से। काहे भैया? अरे हरदम सोते रहत हो, वह कहित। ना, हमेशा ना सोइत है। अब ये बताओ। का बा? जैसे तू ओकरे जैसे डायनासोर में विलुप्त हो गया रहा, वैसे विलुप्त होए वाले हो का हो? मतलब? डायनासोर कहाँ देखात है अब? अरे तू तो कहाँ का चाहत हो यार कि हम गाँव गढ़ी में यहाँ घूमे टहरे ना निकले तो तेकर मतलब हम विलुप्त होइ गए? अब भाई देखे में तो वह लागत है, कुछ जने कहेन कि खदेरू के यहाँ उनके मेहरुआ मारत ही? मारत ना ही यार, काम में भिड़ाए रहत ही घर में। अरे तब भैया देखो, घर के काम ना करबो तो आगे कैसे चली? और हम का करे कहीं मार। ओ, कहत रहे ना? हाँ, का कहत रहे? कि चली चौराहे तनी चाय वाय पियावा जाए। देखो, चाय वाय पिए के हमार मन नाई कहत है बाबू। चाय पिए के मन नाई कहत है? हाँ, असल में यहाँ बाहर के चाय नाई पिए के चाही, नुकसान करत है। ओहो, कहिया से कंठी ले लियो भैया? रोज संझा सुबेरे दोपहरिया हमरे लगे फोन लगाओ रहे, "बाबूलाल चलो चाय पिए आई, चाय पिए आई।" देखो, बतिया ऐसा है कि भैया जब से मेहररू हमार आवे जाए लाग, हाँ। तब से वो नीक बेकार के फैसला करत ही। अब वो कहिस कि बहिरे के अगर चाय पीबो तो नुकसान कई जाई, तोहरे शरीर पे यहाँ इफेक्ट पड़े लागी। अच्छा। हाँ, तो शरीर के लिए जो नुकसान रहा, वो चीज हम नाई करीत है। तोहर मेहरुआ तो बड़ी ज्ञानी। अरे, ज्ञानी तो है, असल में का है ना कि वो डॉक्टरी के तैयारी करत रही। डॉक्टरी की तैयारी नाई कर रही, तोहार मर्डर करे के तैयारी करत। ठीक है? मर्डर का हो? मर्डर का? हाँ। उंगरी पे यहाँ नचावत ही अपने, कहीं नहीं हगो तो वहीं तू हगत हो। अब्बे बाई चांस कहियो लाग रहा है तेज, और तुसे कह दे हैं कि नाई जाए के, तो तू हग मरबो पैंटिये में। अरे, ऐस कुछ कौनो बात ना है यार, इतना निर्दयी ना है, ठीक है? निर्दयी ना है, वही और कौन मेर? एक काम बताओ सही से जौन किहिन हुए, नहीं तुका कब्बो शौक से कहिन हो कि हाँ, ये काम कर लियो। ना उनके बात करे कौनो, वो ना कुछ हो। हम काहे छोड़ेन? मर्द होई मर्द, तोहरे निहायत मेहरारू गुलाम ना है, मेहरारू गुलाम ना है, घर में ही तो ना। घर में ही चला जाओ, नहीं तो बवाल हो जाई। कुछ ना है, डराए थोड़ी है यार, डरात ना हो। ठीक है, सुनो, तू ऐसे उंगरी में नचबो, हम अपने मेहरारू मार पीट के नैहरे काहे भेज देना? यही से 2 साल हो गवा नैहरे में बैठी रोवत गावत, कही तो वहीं रहो, हम मेहरारू के इशारा में ना चलब, मेहरारू हमरे इशारा पे चली। और तू यहीं घर में खाओ, यहीं हगो, यहीं ऐसे बैठा रहो। अपने मर्जी से तू एक ठो यार, एक पुड़िया तमाकू ना खरीद सकत हो। अरे जाओ भैया जाओ, तू खरीदो यार, हम ना खरीद सकी थे तो मेहरारू कहे हम चली थे तो एक मतलब हम कुछ कही ना सकी थे। का कह सकत? अपने मन से चप्पल खरीद के लाए हो कब्बो तो बताओ, जब से तोहर शादी भई। तो उ कहा थी कि देखो बाबू, सरसामान ना खरीदा करो, हाँ। हमरे पसंद के पहिरो। और उन्हें? उ देखेउ है उन्हें? अरे तो वह अपने पसंद के पहिरा थी। उनके हियाँ ढकुली बाबा हियाँ जब बियाह ठना रहा, जवन बड़े बड़े झुमका, गटई, हार, करधन, दुनिया भर। और तू का पहिने रहो? का पहिने रहो? अरे। दामाद लपेट के गयो रहा वैसे बुलावे। हे भैया, जाओ, जाओ, मेहररुआ हमार आवत है यार, जाओ, जाओ जल्दी तो। डरपोका ना कहूँ के। लेट जाए, जान ना पावे कि केउ आवा रहा। हे, उठो तो, उठाओ। का हुआ बाबू? उठबाओ तो बताई, उठो तो बताई। नींद बहुत तेज लाग है। अरे उठाओ, चूतिया ना हमें बनाओ तू। बाबू ललवा का करे आए रहा? बाबू ललवा का करे आए रहा? कौन ललवा? यह देखो, नींदिया के एक्टिंग ना करो हमरे सामनवा, ठीक है? बहुत तेज नींद लागत रही, मुड़वा पिरात है, कर दियो तो। तू एका पहले बताओ कि का करे आए रहा वो? के? बाबू ललवा। हम नहीं जानते। हे देखो इनके, दिमाग खराब है तोहार। हम सोवत रहे ना, हमरा का पता क्या सिखावत रहा? का सिखावत रहा, एका बताई दियो हमें तुम। हम सुनत रहेन घरा में से, आए ना है निकर के खाली, ठीक है, बर्तन माजत रहेन। हम सोवत रहेन, केहू नहीं जानी थे कि के आवा रहा, के गवा रहा। हे देखो कितना साफ झूठ बोलत है ये। नींद लागत है। नींद लागत है? अबहीं सोते है 2 घंटा से, एको काम नहीं करो, आज बर्तन वर्तन हम माजेन है कुल। कहन अच्छा चलो ठीक है, सोवत हो तो सोई लियो। बहुत नीक काम किहु बाबू, एक दिन फुर्सत दे दिहो। अहे, हाँ। खटाई के मेहरारू ना, तुका खूब कामे खत्ती हेरत ही। यक्को काम करे चला जाबो ना तो हाथ गोड़ तूर दिए, का समझ लिहो। हम तोहरे इजाजत के नहीं जाब, कहूँ ना जाब। हाँ, जाए ना, आए रही कहीं कि चले हमार हैंडल मार दिए। हम कहन वो एक परग न जइहें, कोनो मजूर ना हुए। तब तू ना कही पाइयो कि अपने मर्द के यहाँ बुलाई लियो। कहन कि ये शायद बहुत काम है, अब अपने मर्द के बुलाई लियो, यहाँ तनिक भर काम लागे तो ई ना रहे कि चलो दूसरे के बुलाओ। अच्छा हे बाबू, तनी मुड़वा दबाए दे, पिरात है। वह लियो, हमार मुड़वा दबाइबो कि हम तोहार दबाई? तब तोहरे लाव दबाई दी। हाँ, हमार दबाई दो, पिरात है, इतना काम करेन है आज, ठीक है? आज करे नाई दिहन है एको काम। अब हे सुनो, केहू के बात वात मानेउ ना, ठीक है? नाई केहू सिखाई दिए, बस तू घर द्वार लुटावे लागो। नाही। हाँ। तो तनिको नहीं मानब। हाँ, तनिको ना मानो, कहूँ घर से जाए वाए ना, चाय पिए मन कहा था तोहार, हाँ। सब चीज रखा है, बनाई पी लियो एक कप चाय, हम पीते नहीं ही, तुही पिए के रहा था खाली। अच्छा ठीक है, थोड़े आराम कइ ली। कइ लियो और का, सुन ना पाई कहूँ कौनो चीज। ठीक। बाबूलाल भैया। का बा काकी? कह रहा मैं दवाई ले चलती भैया, तबीयत नहीं सही है। तबीयत खराब है? हाँ, सर्दी जुकाम पकड़े है। अच्छा, अच्छा, तो ठीक है, बजरिया जाते रहन हम, यहाँ से कौन दिक्कत? भैया, तू तो कितना नीक हो, लिहे जात हो, खदेरू भैया, उन्हें कौनो सुन जात रहन, लेकिन ओके मेहररुआ बहुत हरामिन है, एको काम नहीं सुनाई देत है। मेहररुआ के बात ना करो। हाँ। खदेरू में कमी है। ई कैसे? जैसे जब शुरुआत में लेके आयो, मूड़े पे चढ़ाए लिहो। अब जवन जवन लात वही घर में मारत ही ना, हाँ। चिल्लात ना, ऐसे मुहावा पकड़े रहत। का करी भैया, बहुत नीक लइका रहा खदेरुआ, मेहररुआ अतना हरामी के का कही तोसे। मेहररुआ के बात ना करो। उ मरे लागी अगर ना, तो गाँव में हम मांगे आग ना पाई। सही भैया, हमहू ओका आग ना देबे मांगे। हमरे हाथे से पाइप छोड़ ले रहा। और हमरे हाथे से लकड़ी छोड़ ले है। उन्हें लागत है कि हम बहुत बड़ी धन्ना सेठ हन। ठीक है, लेकिन सबके सबसे काम लागत है भाई। वक्त पता चली कि हाँ, का होत है, जब आवे दो टाइम। सबका समय मा लौटत है। वह खदेरू से हमार बात व्यवहार रहा, बैठत उठत रहा। जब शादी ब्याह उनके भवा, तो 3 महीना, 4 महीना उनके घरे मने हम आवा जाही हमार रहा, जस पहले आवत जात। ओकरे बाद में ओकर रवैया देखेन, जब जाओ, द्वारा बैठ जाओ तो कहे, "हरदम तोहरे चाहवे के पियास लाग रहत है।" बोली सुनावे उ खदेरुआ बोले के। काकी लोग का दुई कौड़ी के नहीं, पता नहीं का देख के उ बियाह कैलावा। रेट से कह के बात करत ही, ओकरे बाद मरतो ही। का देखेन रहा बिहावा किहिन रहा तब? का देखिन आए नहीं, उ ससुरो पगलान रहे एकदम। बस चेहरा देखिन कि हाँ, सुंदर ही, सुंदर ही, बस कैलिहिन। अब मार खात हन, वो जब ठीक है। मार खाबे करिहें, बहरे नाहीं निकरे के पावत। हाँ। तो भैया वैसे दुल्हनिया लेके आए हैं, तब का करी, हमार सहाय अपन। सुबेरे लेटरिन करे जात हैं, दोनों प्राणी साथे जइहैं, साथे अइहैं, और ओकरे बाद अकेल कहूँ जाए ना देती, और ना मांगे एक ठो तो उनका कोई दे दिए। नाहीं भैया, नाहीं दे देती का। हाँ, तो काल उनके खेत में साँड़ चढ़ रहा, हम कहेन कि हाँ, चर लिए दे, पूरा खतम कर दे चर के। नाहीं बताओ, ठीक किहो। हाँ, नाश हो इनके जाए। सबके साथे ऐसे हुए के चाही। बैठो काकी, छोड़ो दुनियादारी। हाँ, चलो। चला भैया, लिहा चलते हमें। रुक जा भैया, बैठ जाई दे, चल। ए भैया, हियाँ आओ तो। का भाभी? अरे तनी सा फरुहा दे देते हो। फरुहा? हाँ, मेढ़ बांधे के रहा। मेढ़ बनबो? हाँ। का बताई भौजाई, मेहररुआ हमार हई नाय मौके पे यहाँ। अरे भैया, दे दियो, बहुत और फरुहा खाई लिया, पर अब्बा लाग दिहे, दीथा काम होई जाई तब। मना नाय कहा थे भाभी, पता नाय काहे डर लागत है। का है? अब्बे आई चिल्लाई लागी। हाँ। ज्यादा जरूरी है? तब जरूरी तो है ही, तो आन हमारे। अच्छा चलो ठीक है, हम लाइके दिहा दीत है। लेकिन मिली उली रास्ता में है या और कोनो बात हुई तो बतायो ना कि हम तोहरे घर से लेके आए हैं। ठीक है। ठीक? ठीक है। अपन काम कर लिहो और चुप्पे में यहाँ लाइके दे जाए, वो जानी न पावे। ठीक है, और का? लियो। जा। ई का करत है तू? का करत हौ? हम 2 मिनट का घर से कहूँ चली जाइत है तो तू दिहन दाते बना रहत हो, हमार तो तुमसे जू कचाई गए। ओ, मने दिहन ना। या ला फरुआ हमार, एकर बेट टूट जाए कि नाहीं टूट जाए? या अभी बनाए अरे जा दादा, तैसे मेढ़ बांधे के रहा है, आए ना मांगे। तो तोहरे लोग के कौनो सामान ना है, हमरे घरे चली आवत हो मांगे तुरंत। दिमाग ना खराब करो ज्यादा तू, बस जैसे घर से डोली था तैसे ये देही पे लपटिया ना थे। तू दियाबो तो हम फूंक दियब खरा वरा, एका समझ लिहो। दूसरे के मांग लियो भाभी, और का? अरे भैया, अब नाई देबो तो दूसरे के मंगबे करब, और का? यहाँ बताई। तू काहे अच्छा अपने मन कमाव करत हो? आ? इतना समझाए तो तोरे समझ में ना आवत है। दई दिए चाहत रहा। दई दिए चाहत रहा। हम दबाई दे बटे मर जाबे तो समझ लियो। क्या लेना हो तो? तू बहुत बहनी, बाबूलाल भैया ना आए, आए कमेटिया डाले रहा, उन्हों से सलाह ले लिया जाए। आवते होई हैं। भाई। का भे काकी, का बुलाए रहो? ई कहत रहे भैया, कमेटी डाले के ही है। हाँ। तो 500 रुपया महीना मतलब सभे जमा करबो, तो 25,000 के कमेटी रही, जेके निकली आई महीना पे ही है। हाँ। तेके वह पैसा इकट्ठा मिली तो कोनो काम दे दी। अच्छा, वो समूहवा वाला? हाँ, हाँ। तो कही लियो काकी, कवन दिक्कत? ओमा बढ़िया फायदा है, चाहे जौन काम अपन निपटाई ले घर के। ठीक है। अरे, गौवा में यहाँ अपने कम मेहरारू ही भाई, सबका जोड़ लेबो तो रुपया कमी ना रही। सब 25,000 वाला पहले करा जाए। वही कह लियो। हाँ, 500-500 रुपया महीना दिए के रही। यह पूछे खातिर बुलाए रहा? हाँ। काकी। आओ चलो भैया। भैया, तनी बैठे दियो। बैठो। आज सूरज घर मा के बहरे निकल आओ भाई। बहुत नेक लड़का है। अरे वो तो। कहो। आए ना तोरे सबके लगता। कौन तो काम रहा? जाबे रहे नहीं लगा। और भैया तोहरे लगा जाबे रहे। हमरे लगा? हाँ, तो मौके पे यहाँ तीनों जने इकट्ठे हो। तो बताए समूह में है, तुम जुड़बो का? अरे भैया, थोड़े ऐसे बातें पर गवा समूह में ही हम न जुड़ पाई। बताओ, बताओ। का बताए बे, कहूँ नाही कही दो तोहरे सब। अरे कहा भैया, बतिया बताइबो तब जान पावा जाए। इनके ऊपर गुस्सा लागत है काकी, खाली यही बतिया से कि न भरोसा ना रह गवा है ना हमरन के ऊपर। सही बतिया कहा था। हम तो ठीक ठाक किहे हन, तोहरे सबके लिए कौनो गलत नाई किहन। तो तोहरे लिए कोई गलत करा? घर वाले से थोड़े हम तब फंस भैया जाई थे, कहा। का बताई? अरे भाई, तो हमार तोहार साथ छूट है, व्यवहार नाई खत्म भवा। देखो बताओ। काकी, थोड़े काम रहा। हैं? हाँ भैया, जान पाए। भैया। अरे यार, तुहका कवन टेंशन है? हमरे होते हुए कौनो टेंशन ना लियो तू। भाभी, आओ बताई दी तुहूँ की। ठीक है, और का? अब अगर तुहरे परेशान ना हो, अब तू टेंशन ना लियो, कहो हमसे ना बस, परेशान टेंशन ना ले भैया, रुआ गाव ना, तू हमरे काम है, हम तोहरे काम है, ठीक है? जाओ बड़ी खदेरू दिक्कत है भैया। अब तू जाओ बस, अब कहो, तोहार अब व्यवस्था होन जाते हैं, ठीक है। मुँह देखावे लायक ना। अरे तू छोड़बो यार। ई सब बात ना सोचो भैया, हमरे सब ना काम आइब तब के आई? बात व्यवहार कुछ होत है। जाइत है काकी तब। हाँ, ठीक है, जाओ भैया, टेंशन ना लेवा। जाओ, टेंशन ना लियो। अब पैसा तनी मदद कइ देबो तो अच्छा रही। हाँ, हाँ, हो जाए। हमरे तरफ से फुल मदद है भैया, जाओ, टेंशन ना लेव, तोहर काम होइ जाई। बाबूलाल भैया के दे दो, सथवा जइहें। ठीक है, ठीक है, दे दे। ठीक है, तो जुड़ जाओ काकी, और का। ठीक है तब। हाँ, तो पैसा वैसा काम लागी तब बताओ, हाँ? हाँ, ठीक है, जाइत है हम। ठीक है, जाओ। और ना बजरिया जाए कहत रहे तो चले खोए चलो कि संझा चलबो? नाहीं, जूड़ होइ जाए तनी तब चला जाए। तब ठीक है, संझा फिर चला, तब चला। ठीक। तब बहिनी जुड़ाई लियो, अब घमम का जाबो? हाँ, घाम तो होइन गए, जुड़ा उड़ा के तब्बे जाबो। वाले जाओ, लो तकिया ले लियो, ले लेट जाओ, तब जाओ, जूड़ होइ जाई तब। अब आराम है बाबू? आराम है, लेकिन अभी दर्द हुआ करत है। अरे तो ऑपरेशन हुआ है, तुरंते थोड़ी ठिकाई जाई, समय लागत है। दर्द बहुत तेज लागत है। खदेरू भाई। का भैया? आराम भा तो बतावा हो। हाँ, आराम है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, सेवा करे, दवाई ववाई दिया था टाइम से? हाँ, दवाइया दी था भैया। भौजाई वादे आए, कहेन कि चली हम भेटाए आई भाई। ना, आवा जावा करत ही मैं। आराम है तुमको? आराम है भाभी, आराम। सुनो ये, तब अपन बटमवा दे देते, हम प्लास्टर करवावत रहन भाई थोड़े। ले लो, का रखा है, जा उठाई लो। उठाओ भौजाई तो। लाओ। मने हम तनिक भर बीमार होइ गए तो फिर हमरे घरे मांगे चला लागे तोहरे लोग। अरे तू सुनो, तनिक भर हम बीमार होइ गए ना तो तू फिर बटनी बांटे लागे हो, हाँ? अरे यार, तू आपन तबीयत नाहीं देखत हू, फिर हाथे से सामान छोड़े लागियो। हमार कौनो केहू सामान लइ लियत है तो हमार दिल जल जात है, हमार सामान केहू ना लेके जाए। तहार सामान सामान हुए और इनके सब जौन पैसवा देके तहार इलजवा करवाए तुमरवा रहा। कब पैसा दिही? जब तहार ऑपरेशनवा भवा है, अपने पास उतना पैसा नाहीं रहा कि तहार ऑपरेशन करवाए के तू का ठीक करवाए ली। ई गउँवा वाले सब मदद किहिन, जेका जेका तू देख के जरत हू। सही में बाबू? और का? रहे दे भाई, ना समझ में आवत तो कौनो बात ना, हम जाइत है भैया बाजार से ले आए। हे भैया, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भैया। दीदी, तुम हमें माफ कर दो। अरे बहनी, माफ है ये। कह दो सब, हमें माफ कर दिया ना, हमसे गलती बहुत होइ गई। ना समझी भैया, माफ कर दी। ना समझ पाए। अरे खदेरू भाई, ठीक है, कौनो बात ना है यार। वैसे भैया ना रहे तो उन्हें का पता कि के दिया के लिया। कौनो बात ना है। बचा लियो, बहुत बड़ी बात है भैया। वो का तो हम जानी थे ना। ठीक है, ठिकाई जाओ, आराम के तुम्हें जरूरी है, तू और के आराम कर। तू लेट जाओ, ठीक है, वका टेंशन ना लियो, हमरे सब भाई कौनो नाय करित। कौनो सामान तोर लोग का काम लागे हमरे घर से आए ले जाए, हमरे सामान रही तो हम तुरंते तोर लोग के दिए पे। हमार घर भैया, तहार घर, जौन मर्जी तवन ले जाओ बाबू, तोरे सब मदद किया, एहसान मानी। अरे यार। भाभी। हित व्यवहारी में हाँ यार, इतना फर्ज बनत, ठीक है। तू लेट जा बाबू। आज के बाद हम मिलजुल के रहा भैया। हाँ ठीक है, लेट जाओ, आराम करो। जाओ, तबियत तबियत तहार खराब होई जाओ, जाओ। लेट जाओ। ले जाओ, ले जाओ भैया का काम है, तू का ले जाओ। लाओ। दीदी, तू का कोनो काम लागी तो आई बहन बुलाए ले जाई, तोहर कोनो काम लागी, नहीं कोनो सामान लागी, आई लेके जाई, हाँ? अरे ठीक है। अरे रोग आओ ना, कहिया जाए के दवाई लाओ? परसों जाए के भी। हाँ तो ठीक है, बुला लियो हमें, ठीक है? अब ऐसन गलती कब्बो ना होई भैया। अरे ठीक है, रोग आओ ना, ठीक है, हमरे सब गाँव गढ़ी में रही थे, हमरन का फर्ज है, हमरे समझी थे और समाज से यह कहत रहन कि भाई मिलजुल के चलो गाँव गढ़ी से। हाँ ठीक है, अब हमरे लोग मिलजुल के चलो। हाँ तो पछतावा होइ गए ना, आँख खुलि गए, जान लो सुबेरे भोला, संझा क अगर घरे लौट आओ तो भोला नाहीं कहा जात। ठीक है। हर के होश बना के रखो, चाहे गाँव गढ़ी में हो, चाहे बहरे हो, कोई उल्टा सीधा ना बोलो। लेटाई दो, नहीं रोइहे कहीं ऐसे तो तबीयत और खराब हो जाए। जाओ भैया, जाओ। ठीक है आपका। ठीक है, जाओ। लेट जाओ आराम से। तब आराम से लेट जाओ। अब लइटिया आई तो तनी फिर सुकून मिली।